लड़कन बच्चन खाना देबू कि ना देबू, पहले ही बतावा। देत नाई का, ऐसन बोलत? कहाँ देत हऊ, मारू है? ई बतावा, खाना देबू कि ना देबू, नहीं तो हम अलगाई। तो बा ना, ये मोटका हमरे है ना, जब कतौ समय देखत रही तब जरत रही कौनो चीज। ओतना हम बतावा डांस करत रहे, मोबाइल चलावत रहे, लेकिन ये मोटकी के मारी ना कुछ नहीं कह पाई। भैंसे से खाई पली गई हैं, तबो नाहीं बिना बोले रह जात है। और तुम्हारा ही तो बीमार जाती जिंदगी भर, तबो ठीक रहा। आज अपने मन के चलते, मन के खूब नाचत, तो बोलहु वाला नहीं रहे। ए चाची, खाना दे दे। चाची खाना दे दे, चाची ये खाई ले जा तुम खड़ाई, खाना का खाबू? अरे चाची, खा ले, एक दिन खा ले, बार बार तब कहाँ से मांगब खाना? महतारी जैसे तोहू खाई भैंस होबू का? वो तो चापत चापत कुटलिए से मोटाई गई है, ना बैठात ना उठात बा। हमारे मम्मी जिन बोलू, चला खाना दे। कैसे ना बोली तोहरे मम्मी के? वही मम्मी के बिटिया ज्यादा चीटे जी लड़ा करा, समझू कि नहीं? हाँ, मम्मी बनाए। बताबू का मम्मी? जब बताए दे कि का उखाड़ लेती तो महतारी आई, आई। बड़ी महतारी वाली बहन ओकर आई। काहे के मारू हो? हाँ? काहे ना मारा? नवरात्र में लड़किन के मनई देवी मानत है, तू मारू है? हम नाई मारे हैं। हम का मारे हैं? हमार बार पकड़ के मारे ना। तब मारू न, नवरात्र में देवी, लड़किन के देवी मान जात है, तू मारत हऊ, और जेठानी के बिटियन के रेरी नाई मनई मारत, तू मारत हऊ? हाँ, मारब। काहे के? ऐसे के मारब। काहे, कैसे के मरबू? मारब। तू खनवा बनाए हो, का करबू? खनवा बनाए है तो जाए तू नाई दे पाऊ तो, तू नाई बनाई पाऊ तो। अब हम बनाई ले तो तू का करबू? घूमब, नाचब। काहे के? काहे के? आपन काम तू करा, लड़कियन के द खाना। हमार भतार कमाई कमाई देतउ बाटे, उल्टा बेरी चली बनाई। हाँ। तोहरे लड़कियन ठीका ले आई का कि जब हो तब खाना मांगे, हमें पानी दा, दाना दा, हमेशा इनके से ले जाए, ले जाए दे। तो हमारा भतार तो घर खेती करा तो कुल कई देत आटा ही है, तबई घर में खात हूँ ने। तोहार भतार कमाए तो तुम्हार भतार नहीं कमाई देता? नहीं तो तोहार भतार कमाई देत हैं, तो हमरो भतार घरे खेती करे तो कमाई देत आटे चाउर गोहूँ। ई नहीं, रेरी मार देत का होई गे? तोहरे बिटिया के मार देत का होई गे? घर से निकलबो? हम तो तोहे नहीं मारी, तू काहे के मारू? हम मारब, ऐसे ही मारब। नहीं, ऐसे कैसे मारब? हमरे लड़कियन के खाना दे, पानी दे, हमहू के दे, ई काहे का तोहे देते देते खाई खाई चरबियाई गई हो, मोटाई के पली गई हो, तब आई हो भाई लड़ाई हमसे कुछ तो काहे तू ना मोटात हऊ? तो हम ना मोटा, तोहरे नाते हमें भैंस नाई बनाई बा तोहरे जैसे। नहीं, तू जौन हमें खिलाफ रहत हो, ही नाते तू नहीं मोटात। भतार मनबई नहीं करता, अंतई मुँह मारत ही, आई हम बड़की बोल रही। तोहार भतार मानत जौन छोट के लगवा बाटे। हमार भतार मानत है, जैसे बना अच्छा बाटे। वो तो बहकाए रहा तू फोन कई कई के। हाँ, तो का कर, तोहू बहकाए, तोहरो तरीका हो जाए। हम चाहे तो अपने आदमी के ही रखी, तोहरे नाते खाली भगाए है। तो जब तक रही अपने भतारे से ना कबो कहीं लियावा चाट चाउमीन खाई। और जब हमार भतार जब तक रहे, बच्ची है ले आना, बच्ची है, मालूम देते इनके लारे चुगावत रहा, लड़के हो वहीं अब रोज रोज। तू हो मांगा ना, हमरे हम काहे मांगी? हमरे लड़कियन से मांगा, हमारे लड़के लिया देही। अरे राम रे, देही तो है लड़कियां। हाँ, जैसे हम बच्ची कहा था, वैसे तोहू लड़कियन के कहा, तब चाची कहा, उन्हन बिटिया बेटवा कहा, आराम से कहा देबू है। रुपयवा मंगाई देबू, हाँ? दक दे मंगाबू, खाई हम। रुपयवा तू देवा की। हाँ, हम रुपयवा देबै। हाँ। चपबू तू, हम रुपयवा देबै। और का? तो हम अरे चला। हाथ हमार भतार घरे बाटे। बहुत तोहार इज्जत की है, आई हो, ऐसे मारब, ना देब खाना, देखी का कइले। तब मारबू कैसे? मार। मारबू कैसे? ऐसे मारबू? चलो बिटिया, जा, जा। अब हाँ कुछ बेरी ना, फरियौता हम करब ना, जौन मारी है हमरे बिटिया के, हम काजल अपने मम्मी के दइया तू मोटाबू का? हाँ, तो काहे को पत्थर खाई, वो मोटाई जाए, काहे को पत्थर खाई, काहे को देख के जरत है मम्मी मोट बा। अपना तो राती के काजू बादाम कुल नीला थी मंगाई मंगाई। उहे जौन ज्यादा खाथिन बिटिया ना, उही के नाते और पपिया नहीं जौन ज्यादा खा लेथिन, उनके देहे ना लागत है। तोहे सबके देख के जुड़ाए, खाना पानी दे कायदे से, कायदे से रहाए तो खुदे सही रहाए, नहीं तो देख के जरत हिन तो जरे वाले आदमी के देहे दाना ना लागत। आज चच्चा लगे फोन करके ना कुल बताई दे। हाँ, बताई देब, कह देब, अब चाही अलगे न कह दे, हमरे बिटिया बेटवा के ना बने के न देही, खियाई ही न, मरही, तो ऐसे कतौ होत है, हमरे जीते, हमरे गदेलन के मरही, हमरे गदेलन के मरही, हम बाहरे खट के लियावत हई, हमार भतार खट के लेके आवत आटई बाहरे, घरे में खाली बनवे खियावे, जब मारत हई लड़कन खाना न देही। अब भाई आवे दे, फोन करे दे, तो हम बतियात हई। अब भाई उनसे हम किता अलगे न रही और किता लड़के के हमरे खाना पानी देही, देख मरे। मम्मी, हमरे भूख लाग बा बहुत जोर से। रुकी रहा बिटिया, चल थई एक दइया और पूछ लेत हई, एक दइया और पूछ लेत हई, देखी हमरे बिटियन बेटवन के बने खियाए कि ना खियाए। वो पतरकी जौन बना, ओसी पूछ लेत हई ना, ना बने खियाए, तब अपन अलगे रहे। वही देखा बाहरे भीतरी करत है कि नाहीं करत। ठीक बा। हाँ, चलत है पूछत ही ने, लड़कियन के हमरे खाना देबे कि ना देबे? हम बाहरे से कह के ले आए देत ही, घरे में नहीं बना खियावत दइया भारी परत है। घरे में बैठे बैठे खात ही, तब वो कहत है मोटकी भैंसिया है। बनल रहे नैहरवा ए मैया, बनल रहे ससुरवा, ऐसन बरवा दिहु हे मैया। कहो हे, तोहरे ला शर्म लागत है? कुर्सी लगा के बैठी हो, गाँव देश आवत जात है, कुछ त शर्म करा करा। के के शर्माई तोहई? हाँ, बड़ी गाँव देश के नाहीं शर्म बाटे, ला नाहीं, हमें ना शर्म बा। कला शर्म धोइ के पी गई हो का? बड़ी लाज शर्म वाली बाई हो, के कर लाज शर्म करी? काहे ना गाँव देश में देवर जेठाऊ सास ससुर नाहीं है, नहीं तो हम महतारी सिखाए बा, न घरे लड़कियन के खाना दा, न पानी दा, मारा गरियावा, और गाँव देश के न लजाबू, तू के था खाऊ वहीं? हाँ? आई, आई। कोहा पतर का, इहे करबू तू? काऊ करबै? काऊ करत हई? अरे मुड़वा पे पल्ला ना ले, भूई बैठा। कौनो जरूरी का कुर्सी मेज लगाई जन बैठबू तब? ला, तोरे नैहरे कहीं न ते बोलियात हऊ ना बस। हाँ, हमरे अब सही हऊ। हाँ, अब भूई ऐसे बैठा, जन आए मनई, जेकर बिटिया पतोह हो, केतना बेइज्जती होत है। काहे, हाँ, हम जाइत है, कहा है तोर देवरनिया, हाँ, कुर्सी लगाई खा, खटिया बैठी, मुड़वा खोल। सास नाई बाटे, अच्छा बा घरे में अकेले हई, ये तो सासो को माई निकल जाइन, बुलबुल साफ हो जाइन, लड़त जाइन। हाँ, लड़ी ने, आज सास नाई तबे मनई बढ़ा, सास होते तो और कहते सुनते। लजात नाई हऊ, ई बाहरे मुड़ खोल कुर्सी लगाई बैठी रहू। अरे हो, का कहिया था, लड़कन बच्चन खाना देबू कि ना देबू, पहले ही बतावा। देत नाई का, ऐसन बोलत? कहाँ देत हऊ, मारू है? ई बतावा, खाना देबू कि ना देबू, नहीं तो हम अलगाई देबे। ऐसे सासू के रहे कर तू, केतना हमार अनुवादी करत हऊ, केतना हम बर्दाश्त करी, बहुत गाँव देश के लाज करत है, बर्दाश्त करत है। नहीं का कर तू, तू खाई ले जा तू का। हाँ, झुटुलिए धइके निकाल दे, अलगाई दे। हाँ, झुटुलिए धइके। तू हमार झुटुलिए धइके निकाल देबू, तोहरो निकरवार के बा, तोहू केहू निकाल दे। हाँ, जब हम ऐसे तोहरी नहीं है, कुर्सी लगाई, मुड़ खोल, बाहरे बैठी रहब तब ने। हाँ, अब बैठ जा ना दीदी, बैठ तू काहे खोल के तोहू बैठे? नहीं, हम ना खोल के बैठे, फैलाई के बैठे। हम ना खोल फैलाई के बैठे, तोहरी नहीं है, लाज शरम धोए थोड़ के है। तू तोहर ये देखा, हरदम लाज शरम, लाज शरम जिन करा करा, समझू कि नहीं? काहे ना करी? तोहर मम्मी का सिखाए रहे? तोहर मम्मी पापा इहे सिखाए रहे, जाऊ नैहरे मुड़ खोल बैठ जाऊ बस। हाँ? गाँव खाए गंवारे रहबू ना, वही बोले जनबू, दूसर कुछ तो गाँव खाए गंवारे है, तब अच्छा ढंग से है। शहर मुड़ खोल के बैठी है, कुर्सी लगाई के, केहू के ना देखत हूँ ना। काहे देखी? आँख भगवान दे हैं, देखे बिन दे हैं, हाँ, देखे बिन दे हैं। देवर जेठऊ चट्टे गाँव देश धाइन देखी। हाँ, देखा ओकर जेठन, ओकर देवरनिया ऐसे ही बा। और तू लजा, तू पर्दा में रहा, हम पर्दा में ना रहा, ठीक बा? इतना दहेज लेके आई है। हाँ, दहेज फ्री में ना आई है। दहेज लेके आई हो तो का करबू? मुड़वा खोल के वो उठाई चलबू? दहेज सब लेके आवत। बित्ता भर एक बिटिया बा, ओका सिखाई दे हैं, लड़त हिया। लड़त तो मारबू तो लड़ही ने, लड़के। तू खाना ना देबू, खाना दे, आराम से। अरे दे दे, रच के लेटे दे इतना, तो कुछ हो जाता। है? जिन मारे। हमरा गुस्सा लग रहा, मार दे। काहे मारू? तोहार नचबो, डीजे बजाए के बहुत नगद रहा, नाचत रहू। हाँ, लड़कन के खियाए दे तू, लड़कन के साथे तू नच तू, न मार तू तो लड़कन का करे ओरहन देते। जाए दे, 9 दिन का नवरात्र चलत रहा, मार दे, गलती करे, न मारे के चाहे, और गलती होइ गया बस। तब बताओ, खानवा देबू कि नहीं लड़के के? खाना बनाए है, जा तू दई दे, हम देई ना जा। अरे तू बनायो, खियावा, माजा, धोवा, लड़कन के दा खाना पानी, बाहरे से हम कई के लेके आवत है तबे न घर में, और अलगा दे तो बाहर में जाबू करबू कि नहीं करबू? काहे के अलगाई देबू? तब यही जब अनुवादी करबू तो कितना दिन बर्दाश्त करबे? हम अलगे थोड़ू ना रहा, हमार मम्मी पापा कह रहन जब तक रहू जेठानी संगे अपने मिलजुल के रहू। तब ऐसे अनुवादी करबू तब अलगाऊ ना, तू लड़कन खाना न देबू, मारबू, गरियाबू, इहे ता मम्मी पापा कहे रहन कि देवरा जेठानी के लड़कन के मारबू। जेठानी कह रहन। हाँ? ऐसे ही कह जात है। कुर्सी पे बैठी रहो, बिगड़े, कहत हऊ, हला तारे नैहरे खो, कुर्सी पे से उतर गया। उतर तो गए, अब का कहत हो? तब? उतर गया तो तब ना? ऐसे नैहरे वाली कह दू ना। कहब ना। हमरे नैहरे के रहे, वहाँ के मारी उतारत रहे कि हाँ, सब जने जात आवत रहे। दीदी, तू ना समझबू, हमरे सब यहाँ ना टेबल लगाए के कुर्सी रख के सब खाना खाते ना, ऐसे बैठत हैं सब। घरे में खात हैं, बाहरे ना, शहर हवे, शहर में खात हैं, ई देश है। तोहर मम्मी पापा जान के किहे रहे देहात में ना। काहे किहे ना हमार मम्मी पापा, पूछब ना। हाँ, तो पूछ लिहू, देहात वाला संस्कार देशे में चले, शहर वाला संस्कार शहर में चले। ये देश हवे, केहू खटिया पे नाई बैठत, केहू कुर्सी लगाई, बाहरे मुड़ खोल के नाई बड़की माई है, हमें बतावत है, हमरे सहूर नाई है। बड़की माई नाई है, तोसे बड़ी है ने। सुन लो का? हाँ, सुनब ना, तू कहत हऊ माँ बड़की माई। अरे, तू तो कहत रहो हमरे कनवा सुनाबे नाई करत। एकवा कनवा हमार बड़ा तेज सुनात है। हाँ? हाँ। कतौ खूँट निकलवाऊ का? और का, खुटहारा आए हैं, खूँट निकलवाए ना, एकवा कनवा हमार बड़ा तेज सुनात है। तब तो जाई, जाए जब कुछ ना कहा, हमरे आदमी से आग लगाई जाई ना तब। चला ठीक बा। हाँ। हम अलगे ना रहब, जैसे कहबू वैसे ही रहब। हाँ, ठीक बा। कैसे रहा? खाली खाना बनाई के लड़कन खियावा, घरे माजा धोवा, लड़कन खाना दा। चला, एकरे बाद आज से तू घरे के मुख्यमंत्री हऊ, कैसे रहा बतावा? हाँ, इहे कहते खाना बनाई खियावा, माजा धोवा, लड़कन साथे हिल मिल के अपन रहा। और कुछ बाहरे तुम्हें कहत ना है करे के। हाँ, कुल चीज हम सभे लिया देत है, खाली बनवा खा। आ खनवन बनबू त का करबू? अब आज तब ऐसे रहा करे? हाँ, ऐसे केहू आवे ने, ऐसे ढाँप लेवो करे, केहू ना आवे त ऐसे खोल लेवो करे, ऐसे। हाँ, ये ना मैं सहूर अब ऐसे मुड़वा ऐसे ना, ऐसे खोल के ऐसे जिन रहा करे, ई नेवा रहा है, ई बम्बई कलकत्ता में चलत है, यहाँ ना चलत। तहार पापा शहर में तोहे लेके रहा रहे, त ई देश है। ये तू सब हमें छूट दे देतू ना, सूट पहिने बिना साड़ी निकाल खाई देत ना, त अच्छा रहत है। यहाँ कहाँ चलत है? केहू देखत हो सूट पहिने त? अब सब पहिनत है, सतकौ चलत है, दीदी। कहाँ यहाँ देशों में चलत है? देखा। खाली ये तोहरे घर में नाई चलत बा। तब जब अगवा के नाई पहिने हैं, तो तोहे पछवा कैसे पहिने आई? तू नाई पहिने रहो। ना। इनके मुँहे लागब बेकार ही बाटे। चला ठीक बा, करी का, एका बतावा, कैसे हमें रहे के चाहे, कैसे रही? तोहरे लड़की के मार देहे, गलती कई देहे, सॉरी दीदी, अब ना मारब। हाँ। नवरात्र में लड़की के ना मारे चाहे, ना मारब। हाँ। अब जैसे कहा, वैसे करब। हाँ, हम तो कहत है ना, सवेरे उठ जावा करा, अपन जौन बर्तन सर्तन रहे माज के, अपन खाना बनई आवा करा, लड़कन के दे देवा का खाए पी ले, तोहू खाए ले, बर्तन चूल्हा कई आवा, कि एक बाद अपन हमहू आई, हमहू त खाई पी। हम बाहरे से लिया के देता ही है ना कुल चीज, तोहे खाली बनवे खियावे बा बस ने। हाँ, कहत तो सही हो। तब? ठीक बा। हाँ, कही। जाई? हाँ, जा। अब बाहरे तनी कम बैठा करा, हवा लेके रहा करे, छते पर चली जावा करा। तो कैसे होनी और ये देखो। रुकी रहा। कुछ ना जाते। हाँ। हो जैसे तो हमार बात मान लेती, भला अब तो बुद्धि हो जाता है। लड़के ही अबे तक गई ना आई बे, खाली लड़कियन के चट चट मार देही, जैसे नैहरे मार के आई हैं वैसे जानत हैं, इहू घसर घसर लड़कियन के मार देही। ई न जनही देवरानी जेठानी के बिटिया बेटवा के मनई रेरी नाई मारत। अब ये बाटिन घसर घसर मार देही, अब सुधरी ही, सुधरी ही, ना सुधरी ही, तनके भतारे से बताए भैया, कह दे, "अब हमार तहार ना चली, आपन तू अलगे बनवा खा, हम अलगे बनवा खा।" कितना दिन लड़कियन हमार मार खाई है, कितना दिन तक हम देवरानी जेठानी के धक्का बर्दाश्त करब? देवरानी के सासु होत है, अपन सासु देखत, अब ना चलाई चलता, जब मारत ही हम ना कुछ जानी। अब अगर फिर ना किहिन तब हम बताई दी कि भैया आवा तू आपन लेके अलगे रहा।